दे दे पैसवा तब जानी, तब आधा देबे, पैसवा दे। पैसा होत हम पूरा ले ले, आधा के बतिये छोड़ा। पैसवा दे। आज हमार भौजी ना देखात यहाँ। यही रोज रोज आवत रही, हमार लेत रही हैं। अउ उन्हीं के देख के आधा माल हमरो खतम होइ जात रहा है। अरे, जब भौजी चाटत रही ने, वो अंगुरिया से, वो चोकोबरवा, तो आधा माल तो हमार वैसे खतम होइ जात रहा है। लेकिन अब आज तू मिलत नाय है, देखा इंतजार करत है, होइ सकत है कि नाय भौजी आई तो शायद औरे केहू आई जात होए। आइसक्रीम दे दे भैया तो। कौन चाही? कौन कौन बा? चोकोबार बा। ई चोकोबार या 5 वाली आइसक्रीम या? अरे, ई 10 ई ना सही बा, दूसर दे। ई कप आते। इहो ना सही बा। तब कौन आइसक्रीम चाही तुम्हें? एका देई? हाँ, ई सही कौन बा। है आटे? ई सही बा। ई 30 रुपया के आटे। ई सही बा। तो सही बा? 10 रुपया देब लेकिन। 10 रुपया? हाँ, 10 रुपया देब। अरे। 10 वाली यार, तू ठगत है। अरे भैया, का बेचत है हो? आइसक्रीम। निक नाय ना इनका आइसक्रीम। ए दीदी भाई, आइसक्रीम ये हम खियाए दे तू रिची। तब पैसवा तो ही दिया। खरीदे हऊ, खियाए दे तू ना। नहीं, तब ना खवाई। पैसा तब तू ही दिया, तब खवाई। ए दीदी, एक्के कट्टा खवाए दे। खरीदे हई हम दी तुमका। ए दीदी। पैसा हम देई, खवाई तुमका हम। कम से कम मार धो खियाइन दे अब। अरे। हाँ बच्ची, बोल। दिखाई देता, मलइया दे दे, मलइया दे देता। रुका, दिखावत है खोल के। आइसक्रीम कौन वाली चाही? जौन तब की देहे रहा है, बहुत निक रही, उहे वाली फिर से दे दे। हाँ बच्ची, ती नाय जानती है, Cool Dairy ice cream company, Dairy Milk। ई ऊ आइसक्रीम है। हाँ, डेयरी मिल्क होय। ई देश विदेश सकता हूँ बिक्यात है के। ई इतनी बड़ी जिभिया निकारत बा, दलिद्दरवा कहाँ से आई ये? आज नहीं कहाँ, बच्ची तो। तब की ना खिया रहो, अब की खिया दो दीदी। अबहिन लेहन ना, तुमका खवाए दी पहिले। मंगता उंगता है का रे? मंगता ना है, मन कहि जात है। ओ भैया, हाँ? जब हम आई थी नटवा पहुँचा रहा था। अरे, ई वैसे भाई होबई करे, हम तो बराबर आई जाए थे ना, तो सब पता होई। हमें लागत ही दलिद्दर उलिद्दर या, अच्छा, जब आवा तबे तू ढेर बतियाबा, उनका आइसक्रीमिया दे अरे, उनका आइसक्रीमिया देत हम ही। तार हेल्प करते ही, हमका खिया। नहीं, पैसा दे, दे दे पैसवा तब जानी, तब आधा देबे, पैसवा दे। पैसा होत हम पूरा ले ले, आधा के बतिये छोड़ा। पैसवा दे। खवा दे दीदी, खवा दे। मारब जौन तमाचा छुया जिन, मंगता कानी कहाँ के। तू तो मरहिन सीखे हऊ, खवावे सीखे जब आवे तबे पहुँचा रहत मांगे। हाँ। भैया, एक अपने दुकानी पावे न दे, अरे ना हम आइसक्रीम ले अरे, अरे, ई पैसा दिया त ना, ई ओका भगावा। अरे, ई जान ले पनौती है, यही जे आई जात, वहीं खड़ा होई जाए, कहे, "दीदी, हमका बहुत बोलत है, उनके कहे, तार केतना जौन बा, रोडवा पे हम आइसक्रीम बेचवाई थे।" खूब बेचवावत है, कहे, जब देखा हमरे ग्राहक आई गया, तब तक तू मांगे चल दिया थे, कहे, "हे दीदी, खवाई दे।" भाग जा, कहा थे। खियाइबू ना। ई मंगता हुए लागत बा भैया। अच्छा, चला, मांगते समझ के खिया दे। नहीं, नहीं, पैसवा दे, तब खवाई। पैसवा होत, हम तोहन के खवाए दे। भाग जा, यहाँ से भाग जा। ना खवाइबू? नहीं। रहा दे जिन खवा, आज खवा दे, बिहान हम तोका खवा नहीं, नहीं, बिहान हम खवाई देबे, आज तू हमें खवाई दे। जितना कहबू बिहान उतना खवा नहीं, तू हमें आज खवाई दे, बिहान हम, तू जितना कहबे हम तुमका खवाई देबे। हमरे आज हइयो बा। तब हमरे नाई ने ना, हमरे ये 20 रुपया बाटे। जा तब लग जा, नाई ने तब जा। ए भाई, उधार दे दे। हैं? उधार दे दे। उधार दे वाला तो तू काम करते ना है। का हो? अब जान थे, उ कौन है? अब खाली खोदो बार आइसक्रीम बची बे बस। अरे तू कौन या, त हमका जौन बाटे बिचवे में कह दे दे, हम कौन ओन न लेवा रही है। तब का बीचे में कह कहाँ आइसक्रीम का ई मतलब? अरे उ बिना पैसवे वाली कौनो धरे वा खिया दे। तो बिना पैसा कहाँ आइसक्रीम, बिना पैसा के तो राजू हमका नाहीं मिलत है के। न देबे? हैं? न देबे? अरे तू तो राजू यस रोबा थे जैसे हमार गाड़िए लुटवाई देबे कहूँ। चला मिला रोडवा तो तोका बताई थे। चला हम देख लेइत है के तू बड़का है। चला ठीक बात है। हे भाई। का हो? हो, हो, खवाए जा। का हो? ई सार फिर आइ गया, लागत बा झंझट का आइसक्रीम। आवत है के। हैं? आइसक्रीम खवाए दे। राजू, 6 महीने में एक ठी बात बोलत है। तो हाँ, हम का करी? का, हे भैया, दे, का मांगत है इनका? कवन चाही भैया? जौन पियर पियर फरत है पेड़वा में। आम? हाँ, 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 उहे वाली। कहत है आम वाली आइसक्रीम खियाई दे। अच्छा, हम कही जाई अब ये ठंडिया में आम तोड़े। हाँ, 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 है चूतिया एकदम। तो पाँच वाली या आम वाली? हाँ, तो सब चले। नहीं, पाँच वाली ना निक हो, देखा ही खा, एक ही कवन यार। भाई, जौन करिया लंबा खोद है, उ चुम्मा बार। चुम्मा बार? हाँ, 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 उहे, उहे। अरे राजू, नहीं के चुम्मा बार। चुम्मा बार ना कही जा। तब का कहा थे इनके? चोकोबार, चोकोबार भैया। हाँ, चोकोबार। हाँ, हाँ, चोकोबार उहे। हाँ, हाँ। दे उहे। एक ठे इनका दे, एक ठे हमहू के देबे। अरे, देत ही। लखा था एक ठे दई के। हाँ। ये लावा। हे, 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 हे भाई। हाँ। ई कूल डेयरी मिल्क कंपनी है। अरे खाए लेते हैं, डेयरी मिल्क कंपनी जौन बाटे सबसे बढ़िया कंपनी है। हाँ, नीक लागे। हाँ, हाँ, खा, खा, आओ, चलते ही हमारे साथ। पैसवा? पैसा ले लिया का, भाग जात है कहूँ? नहीं, पैसवा दे के जाबे का, बिजनेस वाले चूतिया समझा था का? छोड़ा, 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 हैं? छोड़ा। खाई के ओकरे बाद कहा थे पैसवा ले ली है, बेवकूफ जाने है। तो का तार कहूँ लई भाग जात है? अबे बोलबे तब मारबो अबे करब। मारब तू झापड़ वाला जो पैसा निकाल। पकड़ ला, पैसा दे। ला, ला, ला। पैसा दे। पकड़, पकड़ ले। पैसा ला। ये काम जा गया कि ये खाए खाए भागल हो गया। अरे हम जान तो है तू कितना पाजी है यार। ये लो पैसा दे, पैसा दे। लइका पैसा लो। भाग चल, भाग चल। नहीं, नहीं, पैसा लो। पैसा दे, पैसा। मरबे तू। अब बहुत गड़बड़ हो जाए। गड़बड़ ना, तब पैसा दे। पैसा लो। राजू, मार ना करे चाहिए। पैसा दे, पैसा दे। हटा। पैसा दे। ना दे पैसा, का करबे? नहीं, ना, ना, तू पैसा दे तो। पैसा लेबे? हे हकलाहू, तू पैसा दे तो। नहीं, पैसा ना दे। ना, ना। चला हो, चला, चला। हाँ, चल। है ना पैसा? आज के बाद तू ये ग्राम सभा में आइसक्रीम बेच लिया, अरे, देखे? मारे गिराई के तू पैसा दे तो। आज ले ले। पैसा दे। आज ले ले। पैसा दे। आज ले ले तू पैसा। नहीं, नहीं, पैसा दे। आज ले ले। हाँ, दे। आज के बाद तू ये ग्राम सभा में आया, देखा तोहका ना दगवाए दे बताया। देखी, देखी तू का पहले, तू पैसा दे पहले। उहे लावा, लावा 20 रुपया। कट्टवा लइके चाप दी है वो। हाँ, 20 रुपया ला। ना उड़ाए दे, 3 दिन। फाट ओट तो नहीं ना? नहीं, ठीक है, चला, ठीक है। जा, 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 तू अपन खा। अरे न देहे होते त अब मार जूते जूते गिराई देहे होइत। जानत हैं बेवकूफ है, जानत हैं इसे ये 407 जने हमका मिलत रहत हैं कहे। आइसक्रीम खइहें त कहिहें लइ लीहे। जैसे बेवकूफ जानत हैं कहे। अरे उहे बात हम सोच, धंधा करे वाले झगड़ा नाहीं करते, इतना ही ठीक बात है। ना तो मार गिराई दे, गिराई दे नहीं तो। जब देखे के होई कॉमेडी, तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।